सुबेरहिन से चूल्हा बारे बैठी हन, कुछु घर मा नाई है कि बनाए डारी। का करी, न दाल है न सब्जी है। अब अदहन धरे चुरैत हन चूल्हा बारे। अब हम का करी, केकरे हियाँ जाई माँगै? न एक्कौ पैसा है कि खरीद लाई। इतना गरीबता है हमरे कि अब हमहिन जानित हन, कोई का जाने हमरे घर के हाल। अरे बड़की जिज्जी, ई मुँहा लटकाए काहे बैठी हिउ? अरे ललका दखिनहा, यहै कुल लाई हूँ। हम सोचत रहेन कि लाओ जाई ललका दखिनहा खियाँ से कुछु माँग लाई, बनाए डारी, तब तोहरे से भी लई आयो। लाओ बहिनी, लाओ बनाए डारी, आज हमरे कुछु नाई रहा बनावे कइहाँ। वैसे चूल्हा बारे अदहन धरे आए ही मुहारा के बैठी हन, का करी, सोचित हन कि काव बनाई। तो ले आयो बहिनी, क्यों, लाओ काट के छौंक दी, होइ जाए। आई जाओ जिज्जी, हम पूरे गाँव मा घर घर घूम घूम के माँगेन है, हमरे नाई रहा, हम माँग लेके आएन है, तब इन्हई दे देबे। हाँ जिज्जी, हमहू और ललका गए रहिन घर घर माँगे। का करी, माँगे वाला समय ना आवत, लेकिन हमरे सलोनिया के पापा के ड्यूटियो छूट गवा, कमवो नाई कहूँ पाइन ही, घर ही बैठा है सत्यारे, तब पैसा वैसा हइये नाई है, तो हम कहेन लाओ चार छह घरे घूम ली, तनी कुछ पाई जावे दाल सल्ला। तो या सब्जियो पाई गएन है, एक पापड़ हम एक पैकेट दीन एक ठो भैया, और ले जावे तल के खावे। तो हम कहेन लाओ ऐसे बड़की जिज्जी खियाँ चली, तनी बड़की जिज्जी चार ठो अलुइया दे दिया है तो मेरौना होइ जाई। जिज्जी तनी बहाना ना करो, चार ठो अलुइया दे दियो, अलुइया नाई पाएन है, ये टमाटर, प्याज, बैगन पाएन है, और अलुइया दे दियो तो ले जाए छौंक के बनाए खाए ली बड़की जिज्जी। या देखो इनके सबके, हम तो रहेन बखरी की आस, बखरी के लड़के नौ नौ उपास। इनके सबके देखो, हमरे घर मा कुछु हइये नाई दाल सब्जी, अब हम इन्हें दे दिए। हम अपने सोचित हन सुबेरहिन से ने उठ के कि आज काव बनाई, लाओ ललकी दखिनहा खियाँ जाई कुछु माँग लाई, तलिक हम जाई नाई पाएन। अब ये घर घर घूम के माँग आई। अब हम का करी, हम तो कोई घरे जाबे तो पैबे ना करबे। सबे गरियाए के भगाए दिया हैं। यह कही कि अबहीं दुइ जनी माँग लेके गई ही और तुहू आई गई माँगे। बताओ ले हाल, अब हम का करी? अरे बड़की जिज्जी का करी, हमारी टोकरिया भर गवा, नहीं तो हम एक महीना के सामान माँग लौतेन। पूरे गाँव में यहाँ घर घर जात रहेन और माँग के सब ले उतेन, एक महीना के राशन इकट्ठा कर लेतेन। लेकिन का करी, गोड़ पिराए लागत है चलत चलत, और टोकरियो हमार भर गवा, छोटे में टोकरियो लेके गएन नहा। तब अब फिर दूसरे दिन जावे माँगे। चली, हम कहेन लाओ चली जाई बड़की जिज्जी खियाँ, तनी हरियर मिर्चवे दे देती बड़की जिज्जी, ते डढ़वे काट लेतेन। अरे हे बहिनी, जरे पहिया नुअन न रगरो, यह अदहन धरे और चुरैत हन कब्बे से नाई मुहारक बैठी हन। सोचित हन कि आज काव बनाई, आज काव बनाई, मारे भूख के पेट में चूहा कूदत है। और बहिनी तोहरे सभे आई हू, जरे पर नुअन रगरत हू। अरे गाँव भरे में सभे माँग लाई हू, हमें तो कोई दियबे न करी, अब हम पिछड़ गयन। तोहरे सभे सोए के उठियो, केन दतुन कुल्ला करियो कि नाई घर घर माँगे लागियो। अब हम अदहन अदहन धरे लागेन, चूल्हा चक्की बारे लागेन, पिछड़ गयन बहिनी, अब हम का करी? बहिनी तोहरे सभे सखी सहेलर हुओ, तनी चार ठो दे देती तो हमहू वहीं बनाए खाए लेतन। अबहीं खेते जाए के है, धान काटे, धान काटे लायक होई गवा। बूढ़ा हमार खेते में सुबरहिन गई ही, और हमरे कुछ हइये नाई कि बनाए के बूढ़ा कती नाश्ता पानी लिहा जाई। तनी चार ठो दे देती बहिनी तो बनाए डरतन। अरे भरतवे लगाए देतन बैगनवा और टमटरवा के, दे देती चार ठो तो। और सुखे भात बनाए लेतन, चौरा तनी रखा है एक मुठा तो छोड़ देतन। और तनी भरता लगाए लेतन, तनी भरता भात खाए लेतन, और का हुई। और संझक टाइम देखा जाए, वैसे जाबे खेते, वैसे कोई घरे मांग वांग लेबे। अरे हे दखिनहा, अठइन से चलो भागो ने, सब्जियो दिए के परी हम्मे सबका। बड़की जिज्जी एक्को ठू दिया है ना, हम्मे सबका और लइउ लिया है। चलो भागो, हियाँ घर घर मांग के लेके आए नहीं, नहीं दिए खरतीन। चलो हमरे सब दो तीन टाइम खावा जाई। अब तू तो पापड़ पाई गई हो, तो तनी चार ठो पपड़िया हमहू दे देबो, खाना सथवा खाए लेबे। हाँ, हाँ, ललका सही कहत हो। चलो भाग चलो, और तुम्हें तो पपड़िया दियबे करबे, तू हमरे साथे गई रहा मांगे, तो तुहैं तो देबे करबे। चलो हमरे से बनावा खावा जाए, इनके चक्कर मा ना रहो, ने हमहू सबके भूखे रहे के पड़ी और दिए के पड़ी सब्जिया। देखो भैया बाबू, ये सबे हमार सखी सहेलर हुए, भाग गई, एक्को सब्जी नाई दिहिन कि तनी बड़की जिज्जी भरतवे लगाए के खाए लेहैं। अब आज का करी, पानी बरसा रहा सुबेरहिन, तो बिछलाई गिर परेन है, गोड़वा तनी मोच आए गा है, लंगड़ाए लंगड़ाए चलित हन बहिनी। अब नाई बनाए कुछु, सुखे भात बनाए के धइ दिहन है, जाइत हन खेते, बूढ़ा हमार गई धान काटे, तो जाई कटाई लियाई, अब आइब तो नून वून पीस के खाए लेबै, और का करी। दियर होई गवा, 11 बज के, कुछु नाई पाएन बनावे खातिर, बनावे का आशा बैठी रहन। अब भूख लाग है, पेटम चूहा कूदत है, लेकिन का करे, जाइत हन खेते, और वही में आपन कौनो मेर के भगवान पार करिहैं। ई ललकी दखनैया बड़ी चापटर ही, हमरे घर के सामान मांग ले जइहैं, उनके ना रही तो हम दइ देबै, अब हमरे ना रही तब ऐसे कुछ चली जइहैं देखाए के, दिहैं ना, बहुत चापटर ही है कुल मिला। अरे कहाँ गइस रे मोटकी, मोटकी रे? अरे 11 बज गए, खाना पानी ना मिली रे। अरे बहिनी, जान परत है कि बूढ़ा आइ गई। अरे आन्ही आफत लइके आइ गई, अब्बे तो हम्मे मार डरिहैं, अब हम का करी? कुछु खनवो नाई बना है, अब 11 बज गए, खेतवा में से बूढ़ा आइ गई। हम सोचते रहन कि लाओ खेते चली जाई, जाई नाई पाएन। अब चार ठो गारी दिए हैं कि खेतवा में नाई गई, खानवो नाई बनाई हूँ, अब हम कौन जवाब देबे उन्हें? का रे मोटकी, ई मने हम सुबेरहिन 5 बजे खेतन चली गएन धान काटे, अब मारे भूख के छटपट छटपट करित हन, खेते में आशा ताकित हन कि मोटकी आवत ही, नाश्ता पानी लेके आवत ही, अब ते खेतवा में काहे नहीं गइसी रे? ई घर ही बनाए खाए बैठी ही, ओछाए है। अरे हमार महतारी हो, हम काव बनाए खाए लिहन है? तोहरे घरम खाली एक मुट्ठी चावर भर है, कौनो सामान नाय है, हम काव बनाए डारी? ना तो दाल है, ना तो सब्जी है, ना तो हरदी मसाला कुछु है, हम कौन चीज बनाए डारी? अरे हम सोचते रहन कि लाओ खेतवा में जाई, धनवा कटाई ली, बूढ़ा हमार गही काटत ही, तबले तू आए पहुँच गयू। कब्बे से नाय अदहन धरे चूल्हा बारे बैठी हन, कुछु नाय पाएन बनावे के हैं, तब हम का करी, का बनाए डारी? आपन हाथ गोड़ काट के बनाए डारी? अरे मोटकऊ घावलरवो, जेतना तहार जबनिया चलत है, ओतना तहार हथवा अगर चले लागे, तब तो अबले खपड़ा सनी पक्का बन जात। तोहरे राज्य में खपड़े खपड़ा रहि गवा, नाई छाए मिला पक्का। अरे तू दलिद्दरे घर से आए हो, दलिद्दरे रहि जाबो। जब दाल सब्जी नाई रहा, चली जातिउ ललकी दखनैया के से चार ठो आलू मांग लेतिउ, सब्जी बनाए डरतिउ, सब्जी भात खाए लिया जात। फिर दूसर टाइम आवा तब देखा जात, तब तू कुछु नाई बनाई है आए, और हमरे मारे भूख के छटपट छटपट करित हन, और तू हुआँ घर मा बैठी हो, ना खेते में गई हो, ना खाना बनाई हो, अब हम का खाई पी? अरे अम्मा, हम सोचते रहन कि लाओ ललकी दखनैया के जाई मांग लाई, तौली कुआई दुनो मिलाए हमरे घरे पहुँच गई। और डलरी लिहा रही, पूरे गांव भरे में है सब्जी मांगिन ही, कुल सब्जी डलरी भर भर के लिहा रही, आए रही हमरे घरा मांगे, तो हमरे तो कुछ रहबे नहीं करा, हम का दे दिए? अब हम कहन कि बहिनी चार ठो टमटरवा और बैगनवा दे दियो, भरतवे लगाए ली, तवन कुल भाग गई, एक ठो नाई दिहिन ही। अब हम वही कुल हम्मे सब्जी दिया है महतारी की बनाई खाए लियो। अरे भरता लगाए तो देबे नाई किहिनी, सब्जी लगाए बनाए भरे दिया है वही कुल मिला। अरे मोटकनऊ, वही कुल चालाक ही, तोहरे कतन अनारी नाई ही, वही कुल चालाक ही। तोहरे घर आवत ही बैठ के मीठ मीठ बोल के मांग ले जात ही, कहियो दाल, कहियो सब्जी, कहियो चाय पत्ती, कहियो अदरक, कहियो चीनी, और तू सब उठाए उठाए दियत ही, और तुहें कोई न दी मोटकनऊ। और ई तोरे गोड़वन का भय है रे, काहे लंगड़ात हिस? हे अम्मा, वही घुरोहिया पहिया घुइया के पाता लाग रहा, कहेन लाओ जाई काट लाई, सगवे बनाए डारी, तो बिछलाए के वही कौनो हग्गे रहा, वही गुहम बिछलाए के गिर पड़ेन। अब गोड़वा हमार बिस्कुल गवा, यही पिरात है अम्मा। अरे मोटकी, ते गुहा नाई देख पाइस रे, ते गुहा में गिर परिस, हाय रे हमार बाप। अरे जैसे ते भैंस घत मोटान हिस, वैसे तोरे अखियो है कि बिलगात नाई है। भगवान एका आँख नाई दिहिन, एका बटन दिहिन, नाई गुहन गई फाट परी। का करी अम्मा, गरीबी बहुत बड़ा होत है। अब हमरे इतना गरीबी है, का करी? अरे गुहम गिर परेन, पतवो नाई लाए पायन काट के, खाली सुखई भात बनायन है महतारी। अब कहो तो नून वून पीस के ले आई, दे दी, खाई लियो, और हम का करी? अब कहाँ चले जाई? हम तो कुछ नाई पाएन है खाए के हम। और तोहार कहो पौआ पकड़ ली महतारी, हमें अब ना बोलो लड़ो, हमें दलिद्दर बिटिया ना कहो महतारी। हमार बाप भले गरीब हैं, लेकिन अब ई ना कहो कि तोहार बाप दलिद्दर हैं। दलिद्दर नाय हैं, गरीबता है हमरे महतारी बाप के, का करी? अरे अमीर होते तो उन्हीं के से दाल सब्जी ले आवतेन, खातेन पीतेन, लेकिन अब का करी, उन्हों तो नाय दिए लायक हैं, उन्हों मजबूर हैं। हमार बाप ठेला चलावत हैं, वह ठेला ढकेलत हैं दिन भर, तब संझा सुबेर के राशन जौहाए पावत हैं। छोट छोट हमरे भाई बहिन हैं, सरकारी में पढ़ई जात हैं, पढ़ियो नाई पावत हैं कि ढंग से पढ़ाई लिखाई देई। बताओ हम का करी? अरे हमरे महतारी के जौन दुई चार ठो जेवर रहा, हमार नाना दिहे रहे। हमार नाना बड़ मनई रहे, रेलवे में नौकरी करत रहे, तो चार छह जेवर दिहे रहे हमरे अम्मा कइहाँ। तो हमार अम्मा वही जेवरिया बेच के हमार बियाह कई दिहिन रहा। और महतारी हमरे कुछु नाई है कि नैहरवा से ले आई। अब हम्मे ना कहो कि दलिद्दर बिटिया हो, बड़ी गरीबता है महतारी। अब हम कहो जवन करी, हम कुछु नाई खाएन पियन है। अब बताओ हम का करी? गोह मा गिर परेन है और नहाएन है, वैसे भिजलहई कपड़ा पहिरे रहि गएन, झुराए गवा, चिक किनारे बैठी रहन। अरे कपड़वो नाई है कि बदल लिए, दूसर पहिर लिए, यक्कै धोती है, यह पहिरी थन महतारी, कहूँ आवे जाए के होए तो यह पहिर जाई, घरे रोजे यह पहिरी, खेते खरिहाने रही तो यह पहिरी। एक से दुई धोती नाई बदा होत है महतारी हमें। अरे मोटकनौ, तो हम का करी? हमरेन कवन चार छह ठौ है? यह एक ठौ तो हमहू पहिरी थन। यह 2 साल के पहिले अपने भैया के रक्षाबंधन बान्हेन नहा, तो उन्हीं दिहिन नहा, 2 साल के पहिले दिहिन नहा। वह 2 साल से पहिरी थन, कुल तमामन जगह सिया हन, फाट गवा रहा। हमरेन कवन बहुत ज्यादा है, का करी? एक ठो हमरे लड़का रहा, तहार आदमी, तवन गवा बम्बई में, यहाँ दूसर बियाह कइ लिहिस। अब पैसा कौड़ी देते नाई है। अब हम तोहार खर्चा उठाई कि आपन देखी कि खेती पाती कराई, हम का करी? अब कुल खेतवो हमरे ढेर ना है, 10 बिस्सा खेत है, तो वही में यहाँ केतना कौनो साल बाढ़ आइ तो धनवो नाई भवा, और साँड़ बहेल्ला एतना है कि चर खाई लेत है, कुछ होते नाई है। तो बताओ हम का करी? अरे अम्मा, हमार तो करमवै खराब रहा। अरे गौने मा आएन तब वही खाली अपने आदमी के देखेन, ओकरे बाद ही मुँह बम्बई चला गए, हुएँ बियाह कइ लिहिन, तब से आज तक नाई आए। 6 साल होई गवा हमें बियाह करे, हम नाई जानेन आदमी के सुख। अतना गरीबता है महतारी, का करी? ना तो आदमी साथ दियत है, ना तो भगवान साथ दियत है। अब हम कहाँ चली जाई? अच्छा दुलहिन, चिंता ना करो, रो ना, बैठो, हम जाइत हन, कहूँ से नहीं पैसा कौड़ी कर्जा को हम लेबै, तब साग सब्जी लेबै, तब बनाओ, तब खावा जाई, और का करी? का करी भैया बाबू? अरे पतोहिया हमार तो सरियारी ही, लड़कवे हमार कुपत्तई निकर गवा। देखो पतोहिया हमार, घर मा सब गरीबता झेलत ही, बैठी ही, ना लड़के ना बच्चे। 6 साल होई गवा बियाह करे, और वही बियाह कई के हमार लड़का चला गवा बम्बई, और हुएँ दूसर बियाह कई लिहिस, ना फोन करत है, ना अपने मेहरारू से बतुआत है, ना खर्चा पानी दियत है। अब बताओ हम का करी? कहाँ से लेके आई हम पुरनिया मनई, कहाँ जाई कमाई, कहाँ से लेके आई त अपने पतोहे खर्चा दियई? हमार पतोहिया त नीके ही भैया, का करी, कुल लड़कवा में हमरे गलतिया है। यह छपरक घर रहा, खपड़ा घर, यह कुछ चुअत चावत है, पल्ली सल्ली छाए हन, कौनो मेर के गुजारा करित हन। अब पतोहिया मुँहा ताकित हन, जाई कहूँ यहर वहर से कर्जा कुआम पाई तो सब्जी ले आई, कुछ बनाए डारे, खाए लिया जाए। मारे भूख के सासो पतोहो परेशान हन। भैया बाबू, वीडियो अगर आप लोग का अच्छा लाग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में जरूर बतायो भैया बाबू कि वीडियो कैसा रहा। भैया बाबू, हमार तो सब देखत हो कितना गरीबता है। यह घर वर चुअत है, पल्ली छाया रहित हन घर में, खाए पिए कुछ नाई है। तो भैया बाबू, हमरे वीडियो का ज्यादा से ज्यादा शेयर करो, कमेंट करो, वीडियो पे नए हो तो सब्सक्राइब कर लियो भैया बाबू।